का जनी ये घरे दइहें कि न दइहें कुछ, घर दुआर तो बहुत बड़ा देखात है। चलत ही देखी थी, मिल जाए तो मिलें। ई घर देखे के बाद दूसर घर देखा। पहुँच गए, साइकिल खड़ी कर देई तो गोहराई, देखी के है घरे में, के नहीं करे तो। अरे भैया, केहू है घरा में? ए दीदी बहिनी। हाँ भैया, के आए? अरे हम मंगता ही। हाँ। कौन गाँव आई? साधोपुर। आवा, बैठा। लिख लेई तो। बैठ के लिखी? हाँ, बैठ जा। अच्छा, बैठ के लिख लेत ही फिर। हाँ, बैठ जा। का लिखत है इसमें? एमे लिखी नाव, सब एमे लिखी बाकायदे। केकरे घरे गा ही, नहीं तो मांगत मांगत ना पता लाग फिर वही घरे पहुँच गए। तो मनई कहत है ना, "अबे तू काल्हे आए रहा है।" हाँ। तो ऐसे अच्छा हम लिखे रही थी, तो देख लेई थी अपन रजिस्टर खोल के कि इनके खिया मांगे ही कि नहीं मांगे ही। ई बरे में लिखी थे सब। लेकिन मंगता उंगता ये तरह से लिखते नहीं। हाँ, लिखते नहीं, हम सबसे अलगे मंगता ही। हाँ। हाँ, ऐस मंगता देखे न होबो। अधिकारी अधिकारी आवत ही, वो सब लिख पढ़ के लइ जात ही कि तू लिख के देत है, ई तो भाई हमरे ना समझ आवत है। ना समझ में आवत है? हाँ, और मंगता जौन आटे लेहरात ही, यहाँ पे जौन भगोला सगोला मांगत ही, डंडी डुंडी, तू तो कुछ लेहे नहीं, यहाँ कहत हम। ए, बोरी लेहे ही। अरे, ढोंगी है भैया। ढोंगी ना वही। ये इतना मांगे ही। हाँ, हाँ, तो हाँ। दाल, चावल, गेहूं होए तो ढोंगी होत है ना। हाँ। ओका दे दिया, नहीं तो पैसा नगद दे दिया। हमका लागत है ढोंगी है, तो जाता। ढोंगी ना वही। हाँ। नहीं, ढोंगी ना वही। हाँ, जनी भैया, पोथी पत्रा लइके केहू नहीं मांगते। नहीं, हम ऐसे मांगी थी। पहली बार हम देखत ही कि रजिस्टर लइके मांगे निकला हा तू। हाँ, पहली बार हम निकले ही। पहले नहीं मांगत रहे, अभी शुरुए करे ही मंगतई वाला कमवे। मांगत है? अरे, अब कुछ हबे नहीं ना हमरे, तो का करी मांगी ने तो, का खाई? तो शरीर है, हाथ पैर सब सलामत है, कहूँ भी जा कमा खा। अरे, तो भैया, जौन हमार पहले से, शुरुए से चलत है रीत रिवाज, ओका छोड़ देई? ओका छोड़ ना सकित, चाहे जितना हमरे होइ जाए, जौन चीज। हाँ। अब ई सब लागू है शुरुए से। हाँ, तो देखत घरे जाके पावत है, सब तो पाइत नहीं तो इतनी बड़ी बोरी कहाँ भरी बतावा? देखत है इतनी बड़ी बोरी भरी है। का जानी ओमे का भरे है कि ना भरे है, का? भरे है ओमे। आलू है ओमे, गंजी है, मटर है, सब तो बा ओमे। गेहूं, चाउर सब बा। अच्छा भैया, बेचबो करत है? बेचित ना, खाई थी, बेचे बरे थोड़ी मांगी थी, खाई थी, खेत ओत ना है हमरे। हम कहे बेचत हुआ तो। नहीं, बेचित ना है। बेच देई तू लखतिया सब हमइन खरीद लेई ही, खियाई भैंसी के अपने, ना? नहीं, सोचत रहे हुए हम कहे। अच्छा, तू सबे हमका बतलवाओ जिन, देबे कि नहीं भिखिया? अरे, काहे ना देबे भैया, दीन जाए। तो दे, पैसा देबे कि गेहूं चाउर का देबे? कहाँ से आए, बताओ जा। देखत है, एक एक मंगता यहाँ के कॉपी कलम लइके चलत ही। का करे, का भुलाई जाए तो जैसे मनई सही है, बिगड़बो बहुत करत ही। हाँ। अब भाई, इनके हाथ पैर सही सलामत है। हाँ, तो बिगड़िए है ये। बिगड़िए है ये, जौने कोने जइहे सब है डटिए, तो कमा ना सकते। कुछ मनई यहाँ की दुआरे नहीं खड़ा हो देते। ये तो मेहरारू वहाँ भले पाई जाए। सही है भाई। भाई मनसेधू होते ना, तो खदेड़ लेते डंडा। हाँ, डंडा ले ले खेद देते, कहते कि जौन आप सही, आप बन बन के अउबे करत ही एक से एक जन। हाँ, तो यह बात यह है कि अब मांगे खाए वाला धंधा आटे मिला। हाँ, ठीक। तो देखा था, ये रजिस्टर उजिस्टर लइके चला, हम मांगे, और जौना कहत तो वहाँ का जनी जौना आवे के इनका मन होए तो रोजे पहुँचा रही हैं, और रजिस्टर लइके तो केहू नहीं मांगे आवत। का जानी कहाँ से रजिस्टर लइके आए हम मांगे। चला जा, का करे, हमका तो का जौन होए दे दे, ना होए तो छोड़ा। कहाँ से आया भैया, पर पतवा नहीं बताया। पतवा? हाँ। पतवा हम बहुत दूर से आए हैं। अरे कितनी दूर से? अरे बतावा तो कुछ तो जाना। जान लेबू? हाँ। अरे हम इलाहाबाद के लगे है एक गाँव, हुआँ से आए हैं। इलाहाबाद से तू साइकिल से आया हियाँ तब? और का, साइकिल से आई थी, अब यहीं टिकी थी ना, टिक के मांगी थी। रोज थोड़ी साइकिल से चलाओ इलाहाबाद से। अच्छा। टिकी थी, एक जगह टिका ही। मांग ले तो फिर जाओ एक दिन हियाँ से। ए तरह लेकिन हम सब मंगता ना देखे रहे, रजिस्टर वजिस्टर लइके जात ही भैया मांगे। आज पहली बार देखत ही। असल में हम साल में एक दाईं मांगी थी। तो मनई कहा थे कि तू ई बतावा, अबे साल नहीं भवा, फिर पहुँच गया। कहाँ देई तोका? अरे, जब धान उन कटत है ना, तो एक से एक बन के उबे करत ही मांगे। यही बरे मैं लिखे रही थी, जेकरे घरे का रही तो ओकर नाव गाँव सब लिखे रही थी, तो बुलाई तो ना, देख ले, तो कहा तो तू आ रहे है नहीं मांग के गा, तो हम अपन रजिस्टर खोले देखे, आए ही कि नहीं आए ही, झूठे बोलत यहाँ। हाँ? ऐसे नहीं बरे कल है। का जानी सब रोज एक से एक कलर में आवत रहत ही, जौन आटे, जब देखा तब मांगते पहुँचा रहत। एतना भैया हम सब कुछ दे न पउबे, तू रजिस्टर लइके इतना बड़ा मनई देखात हा और तू आए हा जौन आटे मांगे। बड़ा मनई ना आए ही, बड़ा मनई होई तो हम भीख मांगे। आ कहाँ से तू कमजोर नहीं दे दिया, नहीं बात हो रही। नहीं, हम एको रुपया न दे पाऊ तोका। तू जा नहीं, हाँ, जा नहीं, हम बिगड़ी जाब, भाई मेरे घर के मनई यही है। मंगता के लौटावे के नहीं चाहिए। अच्छा, पानी वानी पी ले, पियत हुआ तो। हाँ। पानी नहीं पिए, भीख में देबे तो हम पानी नहीं पिए। पी ले पनिया, हम पिया देते। जा दे दूसरे घर देख। जा, फिर भैया दे जा, जा। फिर अब का बताई? तो इतना वीआईपी बना है, मुला भीख नहीं देहन। लागत है आज पहले न बोहनी खराब होइ गई, अब दूसर बोहनी देखा होत कि नहीं होत ए गाँव में। ई गाँवे लागत है रद्दी है का? चलते दूसर घर देखे, देखी तो घरे मिले कि न मिले। के है ए भौजी? अरे मंगता आई के भीख दे दे आए भैया। ए भौजी, अरे भीख दे द्या। आवा देखी के आया। खाली सूप लइके निकरी है। तो का करी, सूप लइके निकरी, देखत है मैं मार, हमार सूप टूट गया है, डामर सामर चपकाए, वो निकाल के दूसर चपकाऊ डामर। अरे पहले भिखिया दे दे, चपकावा अपन। लावा, का नाम है तोहार? का करबे नाम हमार? नाम बतावा, गाँव बतावा, लिखी। कौनो वो तो है, थाना पुलिस वाले है, का नाम हेरत है, गाँव हेरत है? लिखब ना तो 6 महीना बाद फिर आई जाब, काबू बे साल नहीं भवा, आ चला आया फिर तू मांगे। रोज हमारे नियम अकबे। तो काले 6 महीना बाद फिर चलाओगे? तो मांगे फिर ना हो का? मांगे। एक के नहीं मांगे बसा है। हमका लागत भगवान तोका मंगाइन बरे पैदा के दिए। अब मंगता ही तो हमार उहे रोजी रोटी आटे। रोजी रोटी है तो हमरे घरे ऐसे ना पहुंचे, रोजी रोटी जहाँ चलावत हो जानते। देबू भिखिया? अरे तू तो ऐसे चिल्लात है जैसे काट मार के धरे हर रोजी रोटी आ तो है तो। अरे तो मंगता भीख सब देत हैं, तो लौटौते नहीं। तो हियाँ यह गाँव में ना पउब्या। देखत है हमरे सूप चलनी सब टूट गया है, हम खुदे नहीं खरीद पावत है तो का? ये गाँव में मनई भीख नहीं देते तो? नाही, ये गाँव भीख ना दी। क्यों देबे नहीं करते भीख हो? हाँ, हियाँ नीक मनई अउबे ना करते ना, अगल पागल आवत ही तोरी खान। पागल ना भाई, मंगता ही। मंगता नहीं, सब है तू। तो साइकिलिया खड़ी करके बैठबिया तब पउबिया, कैसे खड़े खड़े मांग के चला जाबिया? बैठ जा। बैठ जा, लावा। लावा। बूढ़ा हमरे ताला देख चली गए हैं। कहाँ गई बूढ़ा तोरे? खेते। कौने खेते गए हैं? जा बोला लाओ जल्दी, हम बैठा है। अब आई बोला लाओ, तू जौन अटे काट मार के धरे है, जाई बोला लाई दौड़ के। बहाना करत या तोरे सब बात, देख नहीं मन आए तो ऐसे हमका कहानी बताओ। सब ना, ना देखा, ताला बंद है कि ना देखा पहले। ताला बंद है, जा बोला लाओ का। अरे हमरे कब्बे से खुदे भूख लाग गया है, ताला बंद है का करी? हम खाइन के ना पाई, इनका ढो ढो, इनका झोझर भरी। भूख तोरे लागी है, तू बने खा नहीं सकतू। कहाँ से बने खा? चूल्हा अंदर आई बा। चूल्हा अंदरे बा तो चाबी लेके रखत रहन तो का? हाँ, चाबी लेके तो रखिन दे, वैसे तोहरी खान चार जने आई हैं, बूढ़ा हमरे सोचत ही सब दे दे, ई बिना नाही धरतीन। तो भीख न मिले ही? जैसे बन बन पैसे दे दिया, नहीं न गेहूं चावल तो। पैसा हमार मनसेधू बड़ा मेहनत से कमात है। कमात मेहनत से तो मंगतक दीन जात है। हाँ, मंगतक। मेहनत कमात है, तब हम बिना मेहनत के नहीं कहीं तक आए हैं। मांग मांग ऐसे। दूर से आए ही। कुछ नहीं, पूरा गांव मांगे है, इतना भर गया है, वहीं कतौ बेच के चला जा गया। का बा भरे यहाँ, ये पूछा का भरे यहाँ? का जनी का पिए खाए वाले मनई हैं, मंगता नहीं सब है। गंजी ले, ये आलू, टमाटर, भाटा, गेहूं, चावल, एमे बहुत चीज है, एक चीज थोड़ी बा जौन इतना देखत गया। इतना, इतना सब पाए ही बस। अच्छा, देखी का भरे है? नहीं देखाओ ना, देख नहीं, भीख तो नहीं कहा है, देखिए हमार जौन पाए ही वो। जौनी तरह अकड़ के तू भीख मांगत हा, हाँ। भीख वाले मनई ना, हाँ। बहुत हिनौता से, बहुत आराम से भीख पावत ही। का झगड़ा करता ही? झगड़ा ना। बोलबे ऐसे करी थी, हमें ऐसे अवधिये बा। हाँ, तो इस तरह भीख नहीं मिलता ही। ऐसे जा। बोलबे करी तो का करी अब? अब का करबे, जा, अब जौन बोले है, बोले है, ठीक है। कि तो पहले बोले कि तोसे ट्यूशन पढ़ी, हाँ। तब भीख मांगब शुरू करी। हाँ, तो ट्यूशन पढ़ा, तब फिर से चला आई ट्यूशन पढ़ी का तोसे? हाँ, चला आवा। चलो ठीक है। चला आवा, तोका हम बनाई दी कस के अच्छा से। चला। तो तब फिर मांगब। हाँ, तो सिखाओ तो, तोका आवत हूँ। ठीक है। आज न देबू? नाही, भीख न मिली, जा। कहेन कि काना दादा, ऊ दे दा, बड़ी नीक बोली है। हाँ, अभी नहीं। आज के दिन हमार सही ना न लागत है, अब हम आज मंगबे न करब, अब बिहान से शुरू। हाँ, जा शुरू करो। आज के दिन सही ना है। आज अरे बोले मांगे तनी कुछ ढंग होत है, तब मनई दे। ऐसे ऐसे चार जने अइहें चल रही हैं, हड़का के लेके चला जइहें, तब हमरे बूढ़ा तलवे देहे रहत ही। जानत यहाँ ये गाँव में कैसे मनई बाटेन।